पियासौ लग गई, हिम लटैया हमार सुखात चली जात बे। का हमरी ओर लखत हू? हाँ? काहे न खात हू? खात हइये नाहीं हू, अउर गोबर दुनिया भरे खगत हू। हाँ? का लखत हू बतावा? का रे, का लखत है? हमरे मुँह में कुछ बा का? हाँ? पाँच-पाँच लड़किया के महतारी होइ गई हू, तोहरे बुद्धि बा? हाँ, पता नाहीं कहिए भगवान तोहरे बुद्धि देही। खाए जा, खाए जा, का लखत हू? खाए जा। पालक पंडित। अरे बचवा, खुश रहा, खुश रहा। का हाल चाल बा? अब का हाल चाल बताई पंडित, हम सोचे जवन हमसे नीक होइ जाए, वही सरवा हमसे पता न काहे के बेकार होइ जात है। अरे बेटवा, अपन हथवा देता। ला पंडित जी। अरे बाप रे बाप, ओहो। का भा पंडित जी? ओहो हो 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 हो। अरे बेटवा, एहमन त शनि महाराज हाथी घोड़ा लेहे देहे तोहरे ऊपरा सवार होइ चुका है। का बात करता पंडित जी? हाँ बेटवा, सही कहत ही। शनि महाराज तोहका बिना बर्बाद कहे छोड़िहीं ना। तो महाराज, एसे बचई के कौनो उपाय बा? हाँ बेटवा, एकर उपाय काहे के नाहीं ने, बहुत उपाय हमरे लगे बा, लेकिन कुछ खर्च लागे बचई। खर्च? हाँ। तो कितना लागे पंडित जी? कितना का बचई, बहुत मामूली से रच के। कितना? बहुत कम, ज्यादा से ज्यादा तोहका एकदम कमे से कमे बतावत ही 2000 रुपया। 2000 रुपये? हाँ। 2000 तो पंडित जी हमरे लगे नाहीं बे। अरे बचई, ओतरन में तोहका हम ठीक कइ देब। बा नाहीं पंडित जी, जाने 2000 नाहीं महाराज। 2000 नाहीं ने? नाहीं। अच्छा बेटवा, 2000 नाहीं ने, तो 1000 दइ दे। ओतने में नहीं हम शनि महाराज के हाथ गोड़ तोर कुल बैठाई देब। अरे महाराज, ओतना नाहीं महाराज, 1000 नाहीं हमरे लगे। 1000 नाहीं ने? नाहीं। अच्छा बेटवा, 1000 रुपये नाहीं ने, तो 100 रुपये दइ दे। ओतने में नहीं हम मनाई लेबे शनि महाराज के। अरे महाराज, हमरे लगे 100 रुपये नाहीं बे, अब का हम तोहका बताई? 100 रुपये नाहीं ने? नाहीं। त बेटवा, 50 रुपये दइ दे। 50 नाहीं बे हमरे लगे महाराज। 50 नाहीं ने? नाहीं। त 25 रुपये दइ दे बेटवा, तब मनाउब। नाहीं महाराज, 25 रुपये नाहीं बे। नाहीं ने? ना। ए बगलू, वैसे तो मनई लेके चलत है जेबा में नहीं। नाहीं हमरे लगे महाराज। 25 नाहीं ने? नाहीं। ते काम करा, तो जाए दे, 25 नाहीं ने, ते 11 रुपये दइ दे। 11 नाहीं महाराज हमरे लगे। अरे 11 रुपये तो वैसे मनई जेबा में डारे रहत है, कतौ कौनो जरूरत ही पड़ जाए, वैसे लेके चलत है। नाहीं महाराज, तो का बताई? अच्छा बेटवा, तोहरे लगे 11 रुपये नाहीं ने? नाहीं महाराज। बचवा। हाँ? अरे मुड़िए नीचे करा, कनवा हमारी ओरिए करा। 5 रुपये नाहीं लेहे है। अरे महाराज, ये सुरती खाए के पैसे नहीं, तोहका 5 रुपया हम कहाँ से लिया के देई? 5 रुपये नाहीं तोहरे लगे, दे सकत है तू? नाहीं। वाह, वाह बेटवा, वाह, वाह। तू तो पहलवान है, योद्धा होइ चुका है। का हो पंडित जी, का है? अब बेटवा शनि महाराज तोहार कुछ न कइ पाइहीं। हाँ। तब का, अब तू उनका खुदे बिगड़बे। हम समझे नाहीं पंडित जी। तू समझे नाहीं? नाहीं। अब शनि महाराज तोहार कुछ न बिगाड़ पाइहीं, तू शनि महाराज के खुदे बिगड़बे। तब का? अच्छा। हाँ, अब तू बहुत आगे होइ चुका है। बस आपके देन है महाराज, अगर आज ना रहा होते आप, तो हम जान ली संभव नाहीं रहा। हैं? हाँ, बचई न हो, न रहा होए संभव। हाँ, हाँ, ठीक महाराज, हम जाब। जाबा ना? हाँ। जा, जल्दी जा। पालक महाराज। खुश रहा, खुश रहा, जा, अब आया होया जिन। अब खुदे ना आओ महाराज। जा, जा, अब यहाँ दिखाई जिन परा कबहूँ। ठीक महाराज। हाँ, जा। ठीक हो, पालागी। पालागी, जा। अरे राम हो, ई तो पेटवा में का जानी का हो, एकर हथवा छूत है। अरे राम हो, अरे राम हो, हम का करी? अरे राम हो, तो एकर पेटवा छूत है, दस्त हो लाग। हो, अरे राम हो। यह सब लग गई हिम लटैया हमार सुखात चली जात बे। का करे, आधा पी लेत ही, आधा धोई ले।